अरे हे जानेमन, रुको ई तनी। हम ना आई, रुको, हम जाई। अरे रुको, बस 10 मिनट के काम है, रुकबो? का हुए? तो यस काहे रिसियान भागी जात हो? तू हमें गिफ्ट ना दियो है, बड़का है। अरे तो लइके दई देब, जनते ही हम गरीब आदमी हन, तो कहाँ तुम्हें गिफ्ट लइके दई दी? हमें चाहे जहाँ से दियो, तब तहार बप्पा प्रधान है, तमाम तोहरे पैसा है, तो तू हम्मे दियो कि हम तुहका दिए का, बताओ पहले। तो हम रोज तो दी थे तुमका। अरे तो रोज दिए थी ना, लेकिन हमरे ना है, जब रही तो हमहू तुम्हें दे देब गिफ्ट। हाँ, ठीक तो ये हमें ना करा करो, मान जाओ करो, कितना तुम्हें प्रेम करी थे हम। हाँ, वो तो करते हो। हाँ, तब ठीक है, जाओ, जाओ, तब फिर आयो परसों, जाओ। वो मामलवा काहे नहीं क्लियर करवाई देते हो? आखिर काहे परेशान हो मामलों में? कौन दम है भाई? दम बहुत है। तो जब बिगाड़ू प्रधान चाहिए, जब वो ऐसे चुटकी बजे हैं, खत्म मामला। वो बार बार एप्लीकेशन देता थाने पर, हमें दौड़ का आवे परत बाटे। तो का आपके हाथे में ओका सलटाई दियो। कहाँ रही बेटा तू ये हरिया? ए पप्पा, इवरिन गैरिन काम रहा थोड़े के। ई जुग जमाना ठीक ना है, तू जंगल बिहार ना जावा करो अकेल भाई। अरे काम रहा थोड़े, तब गए। कवन काम रहा ऐसन? अरे थोड़े काम रहा। थोड़े काम रहा तो हमसे बतायु रहा। अब बताए नहीं, तू घर ही ना रहे हो। प्रधान होई, मोछ ना उखारो, जहाँ जाओ, दुई जनी जाओ साथे। अब आज अकेले चली गए बिहार। अच्छा जाओ, जाओ घरे। अच्छा, तो आपके लड़की है का? हाँ। तो सज्ञान होई के तो अकेल कहाँ भेज दिए थो? अरे अब गए रही वही कहूँ घूमे टहरे। अच्छा, अच्छा। हाँ। खेते बारी गए रही, तो ओका मामलवा जल्दी करवाओ प्रधान जी। ठीक है, ठीक है। नपवा उपवा छुट्टी कराओ एकदम। अरे तू काहे परेशान हो भाई? ठीक है तब। हाँ। ठीक, ठीक। लेखपाल बुलाए के, हाँ। और आओ आपो लोग, हाँ। और ओका फटाक दे करवाए दी। ठीक, ठीक। हाँ, ठीक है, तोहरे लोग का फुर्सत हो जाए, रोज भागा रहा था ठंडी में। अरे यार, दौड़वाए का मार डारिस एकदम यार, मामला हो गया कि एकदम पूरा तहलका मचावा है यार, तनी भरे करती। वो दोनों खुराफाती है ना। वही बतिया में फंस जाते हैं दोनों ना। पक्का हरामी है साले, पैदाइशी हरामी है। तब सही बात हो। रोज कुछ ना कुछ खुराफाते जोते रही हैं सारे। अरे भाई, हम तो तंग आए गए ना भाई, तंग एकदम। ठीक है, जाओ ना, अच्छा, फिर मुलाकात होई। Okay, okay. अरे करेजा, घरा पहुँच गई हूँ? हाँ बाबू, पहुँच गए घरा। तू पहुँच गए हो? अरे हम पहुँच गए, हम कहा हाल चाल ले ली। पता नहीं कब मन वन नाई लागत तोहरे बिना। हाँ, मन तो हमरो नहीं लागत है। हम आवत रहे रोडवा से, तब देखे ना तहार बप्पा ई दू ठो पुलिस के साथे खड़ा रहे। हाँ, वो बतियात रही, दू ठो चौदबैधा पुलिस रही ना, हमेशा आगे पीछे बप्पा के हमरे लाग रहा थे। हाँ, हाँ, प्रधान हुए भाई, तो अब उनके शासन प्रशासन से पकड़ है। हाँ, तो हम ओकर ये मिला रहे। हाँ, हाँ। अरे, हमरे दोस्तवा गोबरा आए हुए, पूछ रहा कहाँ बतवात हो। अच्छा, बताए दियो ना। और भाभी, का हाल? बढ़िया भैया, अपन बताओ। ठीक है, जरूर सिवाने वाने कि ना? ई सुखार का पूछत हो? सिवाने जाए चाहे ना जाए, तुमसे कौन मतलब है? अच्छा, भात वात खायू? हाँ, खाएन, भात खाएन है, रोटी खाएन है। तो भात ही सब सार खात है, कहूँ वो ना हीरा मोती खात है, जौन बात कौनो दूसर चीज पूछो। अच्छा, बिलान दास का कितना लंबा है, हथवा नापियो रहा कब्बो? तो सारे हमार हथवा नाप के का करी हो रे? उल्टा सीधा सार बात करत है, ओकरे बात तू ना जायो। बतवाओ तू ही यार, हम ना बतवा, हाँ? आओ, ठीक है। हाँ, और ठीक है, अपन बताओ। ठीक है रे, तू मुस्कुराए बोल दे तो करेजवा जैसे पच फट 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 फाटत है हमार। अच्छा। तब ई मुस्कान कहाँ से तू लायू? वैसी ना ताको। कैसे मुस्कान कहाँ से लायू तू? अरे, जब से तुमसे मिले ना, तब से मुस्कुराए लागे ना बाबू। अरे बाबू, एक ठो काम रहा। बताओ। 20,000 रुपया काम रहा थोड़ा। तब कौन खटका वाली बात है, अबे आओ ले लियो। अच्छा, अच्छा, तब ठीक है, तो हमें 20,000 रुपया चाहे गूगल पे करवा दो, चाहे आई के ले ली। ना तो गूगल पे कर दी था ना, वही नंबर है। नहीं, आई के ले ली तो आओ ठीक रहा। का? पैसवा सार। ले लियो। ठीक है, अब्बा आई थे तब दे दियो, हाँ? हाँ, ठीक है। ठीक है, रखो, थोड़ा गोबर से बातचीत कर ली। हाँ, ठीक है, बाय। बाय। वाह भाई। अब मने आम बात समझे हो, प्रधान के बिटिया हो, जब मना कहा था, 1000, 500, 20,000, देखा तो चुटकिया मिल जाते हैं हमें। हमें यार कुछ दुविधा लागत है भाई। का? जैसे प्रधान के बिटिया होकर जनते हो सारे कालियो कितना हरामी है। बा यार, कितना बड़ा तू चूतिया हो। हम उन्हें अपने अंडर मा करे हन एक चीज लइके, ओका हम बताइब ना तुमका। अरे कहूँ फंसाए ना दी, हम ये सोचित हन। उखाड़ ले हमार कुछ, फंसाए दे, उनके साथ प्रधान का ना, इसे रुआ बराबर ना है हम गिरे। ठीक है भैया, तब जैसे काम वाम लागी साथे हमरे चला चले हो कौनो चीज में यहाँ, तो तुहू कहे दई दिया भाई, दवाई दे तुहू। का? पैसवा सारे के 1500 तुहूँ के देवाई दिया। चलो ठीक, हम कुछ दूसर समझन है भाई ना। ना, दूसर गलत चीज तो सोचबे ना किहो, बस का जाने रहो। तो ना हो सकन। ऊ का? अरे जौन दूसर वहाँ। ना, दूसर के बारे कब्बो ना सोचो भैया, ठीक है? अब जाओ बाबू, तू अपने घरे जाओ, काम लगी भले हम जाए ले आई। तोही से ना पेट भरत होई तब का? पेट कहाँ भरी? नमस्कार बाबू। नमस्कार। के हो? अरे हम कॉलेज से आए हैं। कौने कॉलेज से? एक ठो महाविद्यालय में जहाँ तोहर बिटिया पढ़त ही वहीं से। अच्छा, अच्छा, तो कौन काम रहा? काम रहा थोड़ा बिटिया तोहरे। अरे बतइबो कौन काम रहा? वह आइ तो गई। के हो रे? ई हमरे कॉलेज का हो, चपरासी हुआ बप्पा। तो चपरासी के हमरे घरा कौन काम रहा? वह जौन फीसिया जमा करे के रहा ना, तो 20,000 दे दो, उन्हीं के जमा कर दिए, हम नहीं जाए पाइब। मोबाइल चलावत हो गूगल पे? हाँ। कितना, 20,000? होइ गए। बस, बस। आओ, ठीक है बेटा। हाँ, ठीक है। पढ़े ना आया होती है बीचे में। ना आई थी, अइबे लेकिन जल्दी से। काल आओ। हाँ, ठीक। पढ़े नाहीं जाती? यह बीच में ना आई 2-3 दिन, तो वह कहीं घरा से जाती हो, कहाँ जाती हो? कहाँ बप्पा, 2-3 दिन कहाँ होइगा, नाहीं गए हैं। अच्छा, अच्छा, चलो कोनो बात ना है। हाँ, लेकिन कह दो कोनो काम में बाझी रही हुई। ठीक है, ठीक। हाँ, नहीं, जाओ। हर्जा हुआ था पढ़ाई के ना। जाओ। ठीक, ठीक। ये बताओ का? कि इन्हें कौन जरूरी रहा घरा बुलावे? अब जरूरी रहा, हम जाए नहीं पावे 2-3 दिन, तो हमके ना तो नाहीं जाए पेबो तो हमसे बतावे के चाही, हम जाए जमा कर दी पिसिया। घरे आज के बाद कोई के आवे के नाहीं चाही, कान खोल सुन लियो। हाँ, ठीक है, नाहीं बोलब। नहीं, यक झापड़ में पर्दा फाट जाई। ई मोछ राखे हन गणरा घात, जान पायु? हाँ, जान। हाँ, बिटिया हो, बिटिया घात रहियो, सीमत बाहर ना जायु। ठीक है। हाँ, कौनो हद हुआ था कौनो चीज का है। अब घरहू से ना गए। हमार रुतबा तोहे नाहीं पता है भाई। पागल पता नहीं कहाँ बैठी रही। जाओ। के कै फोन आवत है हो? हेलो। हेलो, हाँ प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, का हाल है? ठीक है, आपके बिटिया के स्कूल से बाबू बोलित है। बिटिया के स्कूल से बाबू बोलत हो? हाँ, हाँ। तुहे के बाबू बनाए दिया रहा रे? बोले के सीख लियो पहले, जाओ कहूँ। अरे बतिया पहले सन पाता रहा थोर घरी। सन पाता ना है। हाँ। प्रधान जी, पहले बतिया सुना। प्रधान होई तमीज से बात करा करो। बिटिया हमरे स्कूल खोलाए ही। ना, बिटिया ना स्कूल खोले है, जहाँ पढ़त ही वहीं के बाबू बोलित है। अच्छा, तो बताओ का बात है? अरे, ई कारण के फीसिया जमा करा दिया जाए। फीसिया? हाँ। आपके स्कूल में वो क्या है, चपरासी? चपरासी? चपरासी तो केउ है ही ना हमारे स्कूल में। एक ठो है रंगबाज लौंडा, ऐसे 18-20 साल का है। नाही, हमारे स्कूल में केउ ना है। अरे भैया, कल्हिया दिहन है फीस, कल्हिया। भैया। 20,000 रुपया गूगल पे किहन है। अरे प्रधान जी, ऐसे थोड़ो ना हुआ थे कि आप चाहे जेका फीस दे दो। अब हम स्कूल में आए के आप या तो जमा करो या तो फिर हमरे सब का आप पहचानत हो, हम सब आई तब दिया करो। अरे तो हमें का पता तोहरे लोग कहिया चपरासी बदलत हो, रोज चपरासी बदलत हो, वहीं कल हमरे घर से आए हैं, ले गए हैं। ना तो हमरे यहाँ केउ ना चपरासी, चपरासी केउ ना है, तो केउ गलत आदमी आए रहा हुई। हाँ। हाँ। ठीक है, पता के बताइत है। ठीक है, फीसिया जमा करा दिया जाए। ठीक, ठीक, ठीक। कहाँ ही? दिल लगनी रे। का हो? का करत हो ऐसी बैठी? ये बैठी रहन। ये बताओ, का? वही दिना 20,000 देवाई रहा, कवन रहा चपरासी जौन है फीसिया जमा करे के? अरे, कॉलेजवा पर की रहा, आए रहा। हाँ। हाँ। और जमा नाई भवा भाई? नाई भई जमा। हाँ, अब जौन है प्रिंसिपल हमरे लगे फोन किया रहे, का रे बिगाड़ू प्रधान, फीस जमा कराए दियो। ना, ये जौन है नाम काट के भगाए दिया। कहाँ के, के रहा रे वो? के रहा रे? हम ना जानते। के रहा? मारो ना बप्पा, तब बताओ, के रहा, ना बताओ। हम ना बताई। वह सार आए रहा रंगबाज घात, तब्बे हमार मना सकमकात रहा कि वह सब रंगबाज का नाई स्कूले में राखत हैं, चपरासी पपरासी, सरियारी में नहीं रहत हैं। के रहा रे? बिलान दास रहे। बिलान दास रहे? कहाँ को बिलान दास? ये वो मुर्गी जोत है। तो तू मुर्गी जोत बिलान दास से कौन तोहार संपर्क है? कितका खातिर 20,000 रुपया देवाए रहा? छापत हैं बिगाड़ू प्रधान कहूँ रुपयवा। अरे! छापत ना हो। अरे बहुत हरामी मनई है, दाब देब कलुकवा, मरि जाबो जुरते जुरते, खतम होइ जाई कहानी तोहार 1 मिनट मा। नउवा बतइबो उनके, के रहा, कौने वजह से उन्हें 20,000 रुपया देवायु, का गरज रहा, उनसे कवन संपर्क है तोहार? हाँ, ई रोए नाई छुट्टी पइबो, पता तो हम लगाए लेबे के रहा, ठीक है? और आज से तोहार खाना पानी बंद। कहाँ ही तोहार अम्मा? हे लई परा, कनवा खोल सुन लियो, अगर आज के बाद दिनलगनी खाना पानी दिहो, तब पकड़ टेंगरिया फाड़ देब तोहार। एक बात जाने रहियो, खाना पानी बिल्कुल आज से बंद इनका। चलो जाओ, तुम मजा करो। अबहीं ना आई रे गोबरा। पता ना कहाँ रह गइन, कब बुलावे रहा। अब आवत हुई। अरे जाने मन आई गई, बहुत ठीक किहू। कितना दिन हो गया, 2-3 दिन ना आए। रहा दे भाई, रहा दे, मन बगदत है यार। कब? अरे नहीं कहे। तब समनवा यही मेर कर पाए। इतना दिन बाद हमार करेजा आई ही। सुनो, हम कौनो मेर आए ना बच के अपने बप्पा के नजर से हियाँ। हाँ। अभी कुल ना होई पाई। का? ये कुल, अब हम पैसा वैसा ना दे पाए तुमका। नहीं, पैसा तो हमें 50,000 के फिर काम रहा। ना, हम ना दे पाए, बप्पा हमार कुल रोक दीन, उन्हें ये पता कैसे रोक दीन? वो इतना जौन फीस, वो पैसवा आने आए रहा, वही से पता चली गयो, उन्हें स्कूल से फोन आए। तब तो हमें जानियो कि हमें कि फलाने रही। बताएन थोड़ी ना है। हाँ, लेकिन अड्डा तो ना हमार मेन बताए दियो कहाँ रही था, चेहरवा तो देखी लीन हुई है। चेहरवा तो देखिन रहा, लेकिन बताए ना है नहीं कहाँ से। नहीं, नहीं, ये पैसवा हमें बहुत जरूरत है। जब हम कह देन हम ना आए पाइबे, तब का हो? और ना हम पैसा वैसा दे पाइबे। पैसा ना दे पाइबो? अभी कुल ना चली हमरे बीच में। पैसा ना दे पाई हैं। ते मोबाइल तू ना ताको। हे ते वीडियो देखो, जंगल वाला। तू सार काव देखा थो, नंगा नंगा वीडियो है, देखो। कि कुल काव करा जात है। वीडियोवा डाल देब नेटा पे यहाँ। फक सारे तुम्हें देखे लायक ना है वो। डाल देब, वायरल हो जाई ना, बस अघाई जाबो, इज्जतिया लुट जाई तहार। हमें पैसा चाही तो चाही, ना हम वीडियो वायरल कर दिया। हरामी नहीं का, तू हमार फायदा उठावत रहो वहीं तक। तुसे हम सच्चा प्यार करत रहे। हम प्यार वार तुहसे नाई करत रहे ना, बात खोल के बताइत है। हरामी, खाली हमरे पैसा के पीछे हमरे पीछे पड़ा रहे हो। हाँ, हम आप खोल के बताइत है, यूज कर रहे ना, यही पूछ लो हमरे से भी यूज करी थे। एकरे पहले कई ठो यूज करे रे? 14। तब बताओ, ऐसा तुहूँ रे, अगर पैसा 50,000 नाई मिला, गोबरक हम भेजब, ओका नाई चीन्हत है, कौनो बहाना से 50,000 नाई मिला। ना जा भाई, ना। चला जाओ सार, तुम्हें कहाँ चीन्ह पाई है, तुहूँ ले लियो 5,000 वही में की। तब तो जाबे करब। अब अगर ना दिहियो, तो ये वीडियो ऐसे डाल देब, यहू डाल देब, तोहरे बप्पा भेज देब, तोहरे जितना रिश्तेदार आतंकवाद के सबका वायरल कर देब पूरे इलाका में। हाँ। हमारे यूट्यूब चैनल है ना, वही से वायरल कर देब। तब का, हम जाबे तो, हम अइबे तो दे दियो हमें। का कहा थी? ठीक बाटे, भेज दियो। हाँ, जाओ, जाओ। हरामिन। हम भाई लइके तब भाई आइब अगर जाबे तो। बिल्कुल लइके तब आए पैसा, हाँ। ओमा कोनो दुई राय ना आए है। वैसे हम ना जाइब, जाबो हुआँ। ऐसे करी था, भोली भाली लड़की के फंसाओ, पहले बस मजा मारो। हाँ। और जब वीडियो बनाई लियो, तब ब्लैकमेल करो। बस। हाँ, इहे करो, और तू हमरे पीछे लाग रहबो, तो करोड़पति हो जाबो, सार मजे मजे। हाँ। अगर मान लिन 1 करोड़ हम कमाने, तो 10 लाख तू कमाई जाबो। तब और का, आराम से। तब तो एक काम करो, हाँ। तू जाओ यही लागे। ठीक, ठीक। जाओ, जाओ। यहाँ का करत हो बप्पा? कहाँ चला जाए बप्पा? वो कहाँ धस जाए बप्पा, जाए कहूँ? ना धसो ना हो। हाँ। वो हमरे सहेली के बहुत ज्यादा तबीयत खराब है बप्पा। तो सहेली की तबीयत खराब है, मर जाए तो सहेली कौन काम है? ऑपरेशन करवाओ, पैसा ना है, 50,000 रुपया दे दियो। ऑपरेशन करावें और चाहे डिलीवरी करावें, बिगाड़ू 1 रुपया नहीं दे हैं। दे दो बप्पा, बहुत गरीब है इन वो लोग। मर गरीब है? जाइए तो अब। ई बताओ, दुनिया में सभे गरीब है, तब सबके हम ठेका लिहान कि सब गरीब के चली मदद करी? अब देखो, बस होत तो ना कही, प्रधान हो तू। तो प्रधान होई, अपने ग्राम सभा के लिए प्रधान हन, अपने लड़के बच्चन के लिए प्रधान हन। हम इलाका और जवार के पूरे क्षेत्रवा के गारंटी नाई लिहान, विधायक नाई होई। दे दो पप्पा कहूँ से। का दे दी? 50,000 दे दी। 1 रुपया नाई देबे, कान खोल सुन लियो। नाई। और अगर फाजिल बात हमसे कहियो, तो खाली झापड़ परी, बताओ कुछ नहीं। जाओ, भागो, चलो। ना पप्पा, दे दो ना, हम जहर खा के मर जाब, बताई देत बाटी हम पहले। जहर खा के मर जाबे? हाँ, नाई देबो तो। डरोनी पाए उठ के जहर खा के मर जाबे? डरोना ना, हम सही कहा थी ना। भगवान यक्कै ठो तुहे दिहिन, यह लिए मानित मोहाइत है। नाहीं दाब दी घचवा, मर जाते हो। ई के हुए? का भा दीदी, कहिन ना पैसा दिए का? हाँ, कहिन रहा। वो कहा था के हो दीदी वाले? अरे, हमरे बप्पा के तबीयत खराब है। बप्पा के तोहरे तबीयत खराब है? अरे, पोतवा में पानी भर गवा है। तोहरे बप्पा के पोतवा में पानी भर गया? हाँ। तो प्रधान का करे, पानी चीर के निकाल दे? अरे, हमरे दीदी का बप्पा के कहाँ दीदी का ऑपरेशन करवावे? अच्छा, वो तो भूलिन गए रहा। ई बताओ, तोहरे घर का आदमी का तबीयत खराब है, तू कवन मेर भूल जात हो कि हमरे बप्पा के पेलहर बाढ़ा है, कि दीदी की तबीयत खराब है, केका तबीयत खराब है? दीदिन का। तब काहे बप्पा के पेलहर कहो? अरे, वो बप्पा 2 महीना पहले बाढ़ा। कहाँ रहत ही रे? भड़ुआपुर। भड़ुआपुर, भड़ुआपुर। का? भड़ुआपुर हमारे रिश्तेदार हैं, केकरे हियाँ रहत? तोरे बप्पा का नाम है रे? बताइबो सार कि बप्पा का नाम भुलाइ गया। राम सिंह। राम सिंह? हाँ। कौन बिरादर हो? कोहार। या वही गाँव में हमारे रिश्तेदार हैं, भाग्यो न सार, नाहीं तो हर भद्दरा उतर जाई आज। ना मार। केका तबीयत खराब है? एकदम रियल बताओ। दीदी का। कै साल का ही? 19। 19 साल का ही। हाँ। और तोहार का नाम है? हमार गोबरे। गोबरे। नमस्कार बाबू, ई बताओ, अपने गौवा में यहाँ केके जौन है राम सिंह नाव है? कोई नहीं? लड़कवा के गोबरे नाव है? यही नाम का ना है कोई? अच्छा, अच्छा। बहरूपिया साले, तोहरे से बहरूपिया बहुत देखी बिगाड़ू। कहाँ रहती रे? हैं? कहाँ रहती सारे? बाहर जाओ ना, आओ ऐसी। जात कहाँ है? तोहरा भद्दरा उतरी। बैठ, बैठ सारे, बैठ। के हो रे? आए? हेके मतलब यह लड़की का तोहरे लोग जाल में फंसाए हो। पैसा के मंगावा रे? के मंगावा पैसा सारे? के मंगावा पैसा रे? अरे भाई, बोलबे? रह दो। ई जवन ई रखाए हो आजकल का फैशन रमचंगाई करत हो ना, खूब पता है हम्मा। बताओ, के हो? हम लड़का होई। लड़का लड़की नाहीं पूछे थे, लड़का हो जानित है। ई हमरे बिटिवा का कौने जाल में तोहरे फंसाए, कैसे पैसा लियत हो? हमरे 20,000 रुपया एक जने और आए रहा, ले गए रहा। लेकिन हमरे जाल ना स्कूले में फीस जमा करे। फीस? हाँ। तो हम ना जाने। तब तोहरे कौने रिलेशन से आए हो? कैसे ऐसे तोहर बात भवा? आय? कैसे भई रे? बोल सारे, बोल, के कहाँ से आई थी रे? अरे हाय दे बप्पा। के हो रे? अरे के हो रे? के हो रे? कनवा फूट गए। कनवा फूट गए नाहीं, उखाड़ लिया पकड़ के ऐसा है। बताइबे रे? अब मारब कनपटिया फाड़ के, नहीं बता दो सार। अब उ ना पूछो। उ ना पूछो ना, पुलिस बलाए के और लदाए दिया साले, जिंदगी झाट हो जाई। एक बात जाने रहो, इलेक्शन नेरे है, 5 साल छुटबो नाहीं। नहीं, हमें नहीं। हाँ। अब ये मेरी गलती ना हुई चाचा। एसे कैसे तोहार कवन संपर्क है, काहे तू हमरे घरे आए? हम ना जाने। ना जानत हो? केकर तबीयत खराब है रे? कोई तबीयत खराब है? नहीं, अगले तो मर गए बप्पा। हाँ? है बप्पा, मर बप्पा वाला, केकर तबीयत खराब है रे? केहू ना खराब। कोई ना है ना? तब का करे आए रहा, 50,000 हियाँ दान बटत है? हाँ? आज के बाद साले उ गेट जवन लाग है, यहर ना आए उ गेट के, वैसे निकर जाए हो। नहीं, मारब अखिया अखिया बल्ले देर बाहरे हो जाई। ठीक। अब पलजात हो नाबालिग लड़का, नहीं अब्बे, निहुराए का। बप्पा, हम जाए। अब उहे हुआ। का? का? अबहीं तुहे नाहीं पता है। साले तोहर जिंदगी महरूम कर देत हम। वाल वाल टूट जात, जा भागो। हरामी साले। क्या हुआ रे? क्या हुआ रे? क्या हुआ रे? जूता निकाले पड़ी। क्या हुआ रे? बतइबे? कब का साला गए रहा पैसा लावे, अबहीं तक ना आवा। केतना दूर ही खड़ियाइ दी से हम। ला पैसा हो। ई का भाई सारे? गड़िया बहुत बुरा पिरात है यार, नोच नोच मारिस ही। उनका हरामिन का इतना हिम्मत के तरीका मारिन ही? ओकर बपवा काली आवा। ई का है? जान गए रहा। का जान गए? यह है कि हम धोखा से पैसा ली थे। तो तू कवन मेर सार रहे, यही मेर के बिजनेस में रहबो तो कैसे काम चली? वो गलती होइ गई शुरू में यार। तो ज्यादा तो नहीं, और कुछ तो नहीं मार लिहिस ही? अरे वो कहत रहा लेकिन भाग गया, ना तो मार लिया। ठीक किहो भाग गया, सामने जिंदगी तहार झांट पे जा। कुछ वाल वाल कह रहा ही, का हुआ? अरे वाल खराब हो जात है, दिला मा मार देत है भाई। हाँ, तब वो दूसर लगवावे पड़त है। अब हम ना जाब भैया ओकरे घरे। ना, एक चक्कर फिर जा। हम ना जाब, अब की मारिन डारी बतरा पियली से हुआ। अरे सार, बिजनेस में आए तो जुगाड़ तुम्हें बताइत है। हाँ। भेष बदल के सार जाओ, भिखारी बन के जाओ, बे देखो चीन्ही ना पइहैं सार। ई तो 50,000 के बात है। ये तो हम ना सोचन भाई, लेकिन और के जाने पैसवा दे दिहिस हुए। हाँ। और तू जाओ और पाए जाबो, और अगर नाहीं पायो तो ओकरे बाद तब बतइबे हम। हाँ। जुगाड़ है हमरे लगे। बस, बस, बस। हाँ, जा। तब का पहिरी? इहे कुल उतार कंचक पंचा ऐसा कुल कैले, जा वही वरिया लुकाए के, जा। ठीक। जा, जा। हे भगवान बचाए लियो आज। भिक्षाम देहि बालक। रुको भैया, लइके आवत बानी। रुको भैया ना, हम वह हुई गोबरे। और वो का लाओ 50,000 बा। अरे तू फिर आएगो बप्पा मार देबे तो मार ढरी है अब की। कहाँ है? जब से चौका रहा, जब से वही दिन से पकड़ गए हुए। ना तो 50,000 बा लायू कि ना? ना है बे हमरे। वका दियो ना तो वायरल कर दिहे वीडियो, वका हाथे। ए भैया, काहे भागा जात हो? के हो? मांगे वाले। भिक्षा दे दो बाबू। भिक्षा? हाँ। और ई मुँह में का होई गयो? अरे वो मुँह देखावे लायक ना है। कोनो गांड मार लिहिस का? अब वो ना पूछो बाबू, एक मिला रहा साला कालिया, कालिया एक दिन मार लिहिस। हाँ। हाँ। कहाँ मारी ना? अब वो कुल ना जाना यार। तोहरे शर्म नहीं लाग बिटिया के सामने में। ई उघारो तो देखी तो मुँह में कवन दिक्कत है भाई? मुँह ना देखावे लायक है बाबू। ना देखावे लायक है तो का? तुअर का भारी पड़त है करे? हाँ? तै का भारी पड़त है? तो ना देखो बाबू, भिक्षा तो ना दियो, जाइए और। नहीं, भिक्षा ले लो भैया, प्रधान हन, बहुत बड़ा आदमी हन, दे दे, दे भाई। यहाँ दे, बड़ा ही लहू हुआ है। का करे आए बाबू फिरो? का करे आए रे? का करे आए रे? हरामी। ए बाबू। पिंड ना छोड़बो तू सार हमरे घर के। लुंगी खोल दे। राय दो ना तो इज्जत ना लूटो बाबू हमार। मार जब सारे मरी जाबो जूते। खोल, खोल, खोल सारे। अरे तो अरे तब इज्जत ये लूट ले। और ये कवन सिस्टम हो रे? वो एक मिला हुआ सुनत है बैठा। क्या सुनत है? भाग लियो सार, ना पियाला जाबो तू। ई का हो? ले भगल बना बना आवत हो, हियाँ लूट है सालो, पीछे निकाल, उतार सारे उतार। अरे रह दो बाबू, अब इज्जतिया ना लूटो हमार। अंगोछा तो बिल्कुल छेव ना। हरामी साले, कवन पठवत है रे तई का? कौन पठवत है रे? क्यों ना? तब काव ले आवत, काव ले आवत, मार दिया साले, फूट जाई। का करे आवत रे? भिक्षा लिया। कवन होता संपर्क है तुहार? के भेजत है? कोई सार तुम्हें भेजत है? ना। के भेजत है? सार बेटा दानी ही तब। दानी ही? हाँ, तो है ना, दान लिया। के का दान दिहिस ही? कहूँ बैलेट पेपर लाग है, पोस्टर लाग है, ओके कि दानी ही? अच्छा, माफ कर दो, अब किसे ना आई, अब किसे आई, तो मुँह में मूत दियो। कान पकड़, उठ बैठ सारे। कान पकड़, उठ बैठ कि बिगाड़ू प्रधान किया जब तक जिंदा हन ना आइबे, उठ बैठ। बिगाड़ू प्रधान किया जब तक जिंदा हन तब तक ना आइबे। हाँ। साला बहुत हरामी है काले। हरामी है, हरामी हम ही वही बिगाड़ू प्रधान साले हरामी है ना। अच्छा, नहीं तो। हाँ। बिगाड़ू प्रधान नहीं के बस काला काला कौआ घते। फिर कौआ का? ई कौआ का हो रे? कौआ होई साले आदमी होई। अरे कौआ गोरहर हुआ। यह मना कहा थे ना कि तोहार टिसटवा और चड्ढिया कुल खोला दी साले, अब तू अघाए जाओ। ना बाबू, रह दो ना, तो पे कौन में जाबे हम? तो आज के बाद दिखाई ना दियो इसी, एक बात सुन लियो। हाँ। नहीं मुँह मुँह तुम्हारा लेटाए के, जा भाग सारे, जा भाग। जाबो सार, उहो नहीं जाबो हरामी साले। का भाई सारे, अतरा काहे रोवत ही रे? साले वो भिखारी बन के आपकी इतना पियली से का बताई? तो तू कवन मेर गयो? हम कह रहे बहरूपिया बन के जायो। अब साले कौन मेर मुँह में उनको लगा के ना जाबा बाबा। अरे पैंटिया अंटिया तोर सारे कच्छवा कुल खोलवाए ले। और कुछ करी तो ना है? अब वो आए बचबे करा साले, तू हमार काव काव ना करवाए लेबो। ले का पहिन तो बेइज्जत हो जा, ले, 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 पहिन लपेट, लपेट। उनका इतना हिम्मत मिलाई, अच्छा रुकी, बताई? हाँ। एक चक्कर और चला जा कौनो मेरे। अरे सार, अबकी मारिन डारी, अबकी बचबे ना है। करिखा मुँह में लगा लियो सार। हम ना जाब अबकी, चाहे जौन हुए हुआ। हाँ। तब का हुआ भिखारी बनाए के? हेलो। हेलो। ये बताओ, तू कितनी बड़ी डॉन होइ गई कि हम दुई चक्कर ओका भेजेन, 50,000 रुपया ओका नाहीं दी, उल्टे मारिन तहार बप्पा। तो बप्पा हमार पकड़ लिया थी, मार दी थी, तो का करी हम? हम एका कुल नाहीं जानित, हम वीडियो यही लागे जाइत है वायरल करे, हम सबके लगे भेजे जाइत है। हाँ, तू वायरल कर दो चाहे ना कर दो, हम अगर वायरल कर देबे तो हम जहर खा के मर जाबे। तू मर जाओ चाहे जौन, पैसवा देबो कि नाहीं देबो आई के, या वायरल करी वीडियोवा? हम पैसवा नाहीं दे पाइबे, हमार पप्पा नाहीं दिए, हम जात ही मर जाबे, हमें परेशान ना करो बार बार। तो तू चाहे मर जाओ चाहे जौन, हम वायरल करे जाइत है। हे गोबरा, हले या देखो, या देख कौन मेर के काव करे ना, देख तो ताक। आई रे बाप, ई तो नंगे नंगे सब है हो। हाँ, तो का सुनो भाई, नहीं दिखाने ना, भेजे जाइत है। चाहे जौन करो, हम जाते ही मर जाते जहर खाई के, हम जा मर जा, मर जा, हरामजादी, मर जा, मर जाता है, मर जा, जौन हमार जेका उखाड़ के उखाड़ ले हैं। रख। बकचोदी करत हिन पैसा दिए के मारा। हाँ, भला मरी, हाँ। मरी, हाँ, हाँ, पर फिर बाद में फोन मिलाई है कि आओ पैसा ले जाओ, नहीं रे। हम भैया जाई था बू। कहाँ? वल्ले साले हम मुँह अतना मारी थी। ना, वल्ले बैठो ना, पैसा मिली तुम्हें, उमा में की अब से हम 30,000 रुपया दिए। 50 में 20 अपना लिए, 30 तुम्हें दिए भाई। हाँ। हाँ। लेकिन अबकी हम ना जाब भैया ओकरे सारे घरे। आय? ओकरे घरे। ना, घरे तुम्हें का करे जाए? हाँ। हाँ, तू जैसे आस पास रहो। हाँ। और जैसे पैसा अगर दे कही तो हम फोन मिलाए देबे, तू ले लिहो, वो अपना अबकी आए दी तब तू उनके घरे ना जाए। बस, बस, ई ठीक रही। बाकी हम जा रहे हैं नेपाल, हमें थोड़ा काम रहा, 2 दिन बाद अइबे। तो नेपाल तू का करे जात हो? काम रहा थोड़ा, हम जाइत है उधर पहाड़ी क्षेत्र में, यहाँ दारू शराब पीबे, लौंडिया बलाई, एंजॉय करब तब अइबे। तो हमहू लिहा चलो। हाँ? हमहू। यार तू ना जाओ, तू पैसवा के लिही? हाँ, लेकिन हाँ, तो तू ही आसपास रहो, हम फोन में लेके चला जाओ। ठीक, ठीक। ठीक, ठीक। जाइत हम ना। जा, जा। ये भुइयां में काहे लेत रे? का भे दादा? गई कहानी खतम भइन के, जहर ओहर खाए लिहिस की कुछ काट वाट लिहिस। मारी जिंदगी नहरोम कइ डारियो, अपना वो हमरा वो, का बताई हाल। मोबाइल ऐसे पड़ा है। नमस्कार साहब, तई हमरे घरा चला आओ तो। अरे वो बिटियो के हमरे कुछ होइ गए है ना, हाँ तो जैसे लागत है कि मर गए। हाँ, जल्दी आओ, ही लागे तो तत्काले मा। ठीक है, ठीक है, आओ। यक्कै बिटिया रही, हेतना जौन है प्यार दुलार से पाल पोस के हत्तत बड़ा किहन, और इन्हें का बताई हाल, कवन इनके ऊपर दुख फाट परा कि यहाँ अपन जान दे दिहिन। का बताई हाल, इलाका के हम जा रहन फैसला करावे। प्रधान जी, का मैटर है? मोबाइल हदे परा है साहब, और अबहीं हम छुया नाई है मोबाइल। हाँ? और अब्बे तो महीनवा आए तो देखें तो परी ही ऐसे। ये तो मर गई ना? हाँ, मुँह हदे बास आवत है अजीब मेर के। तो मतलब कैसे जहर वहर खाई रहा कि झगड़ा बवाल भई रहा? झगड़ा बवाल कुछ नाहीं भई रहा। हाँ। हाँ, अब झगड़ा बवाल हमरे कहाँ होई है, इकलौती बिटिया रही। हाँ, इहो बात सही बात है। और औरत ही हमरे, तो नैहरे चली गई ही। हमरे मने कवन बाप बिटिया में झगड़ा होई? ये बाहर तो दुइ तीन ठो फोनवा आवा, बात भी भवा है, आते ही देखो। हाँ। 14 मिनट भवा। 14 मिनट बाद भवा, 16 मिनट बाद भवा है, 17 मिनट बाद भवा है। 34 सेकंड भवा है। ई नंबर केकर हुए? अब जैसे हमरे घरे दुइ दिन, एक बाजी पहले वो जौन है स्कूल के चपरासी बन के आवा एक आदमी। अच्छा, अच्छा। होका तो चिन्हित पहचानित है। हाँ। और दुइ दिन भी, एक दिन आवा, दीदी की तबीयत खराब है, बप्पा के पेलहर बाढ़ा है, एक लड़का, अच्छा। गोबरे नाम के। हाँ, हाँ। और फिर एक रोज भीख मांगे आवा, ऊ लड़का दुइ दिन हमरे घरे आवा। और आज बिटिया की हाल है। हमें लागत है कौनो चक्कर चक्कर। प्रधान जी, बुरा न माना जाए, ई लव मैरिज वाला हुए। हाँ, हो सकत है। लव वाला हो सकत है, मानित है हम ई बतिया। काहे से कि क्योंकि सयान नहीं। हाँ। अब उ हम्मे थोड़ी बताई कौनो बात। अब तू ही तो क्लियर कब होई, जब ई मोबाइल हम जब्त कइ लीत बाटे। हाँ। थाने पर जाब, पूरा जांच पड़ताल करब, तब कातिल के है पता चली। हाँ। कौने वजह से मरी, तो लेकिन के लहास वास ले जाओ, दाह संस्कार कइ दी। और का कइ सकित है बताओ? उ प्रधान के बिटिया हुए, ठीक है, लकड़ी कंडा अब इंतजाम कइके फुकवाई दी थे लहसिया, और होका उ तो क्लियर कर जैसे बात कर रही, उ बिल्कुल डिटेल निकाल के और वह मुलजिम का बिल्कुल हाजिर करो। भाई, कॉल रिकॉर्ड पूरा इनके निकाला जाए। हाँ। ओकरे बाद में पता चली का का बात भवा है। हाँ। सब पूरा कॉपी कॉपी निकसी। या मतलब, हाँ, बस, या हम क्लियर हो जाए। हाँ, क्लियर हो जाए। बस, कौने वजह से जहर खाए मरी? बस, बस। हाँ। वो तो क्लियर हो ही जाए। और जहर खाई से जाहिर सी बात है, क्योंकि देखो, देखो ओठवा। हाँ, गटई में कौन निशान ना है। ओठवा काला हुआ जात है साहब, जहर खाए निशानी हुआ है। अगर फांसी फूंसा लगाओ तो कहूँ पेड़े पे टंगी रहा, अगर कुछ काटत पीटत, हाँ। तो जौन है दूसर मेर चेहरा हुआ, पूरा दहिया काला हो, मान लो जैसे सांप बिच्छू काटत कुछ तो। हाँ। हाँ, कुछ नहीं, खाली जहर खाए। प्रधान जी खड़ा होत बताइए। हाँ। आप परेशान ना हो, अब जौन हुए रहा तो होइन गवा, लेकिन जेकरे कारण भवा है, अब वो सही सलामत ना रही है। प्रधान भैया। जेकरे वजह से, नमस्ते। स्कूल से आए हैं, फीस मांगे। ई का भाई बिटियावा के यहाँ तोरे? अरे कवन मेर के स्कूल चलावत हो? कवन मेर के चलावत हो स्कूल? मने कवन मेर स्कूल चलावत हो? स्कूल तो कौन मेर के अरे छोड़ो साहब, तो चाहे जौन करे। सुनो, सुनो, प्रिंसिपल इधर आओ। हाँ, बताओ। ये बताओ कि तू अपने स्कूल मा कै चपरासी रखे हो? यक्को नहीं, हमरे स्कूल मा ना है। एक दिन चपरासी बन के आवा, हाँ। एक आदमी, हाँ। 18-20 साल का उम्र रहा, हाँ। ऐसा लंबा लंबा बार रखे रहा, गोरा गोरा रहा, हाँ। चश्मा लगावा रहा। हाँ। ऊ पहले दिन आवा, हाँ। तो हमें कुछ संकोच भय रहा सुना जाए। कि कुछ हमरे लड़की सो के फेर चलत है। लेकिन हमरे स्कूल में भैया ये सब नहीं तो तुहरे स्कूल के नाम लिहिस कि वह स्कूल के चपरासी है नाम, अपने बिटिया का फीस जमा करवा दो, नहीं नाम काट के भगा दिया जाए। तब ऐसा कहा जो बहरूपिया और नाम स्कूल के बता दिए, बस पैसा ओके दे देबो। एक काम करो साहब, इनका हम हिरासत वक्ती तौर के लिए इन्हों हिरासत में लो। मैं तो मेरे हाँ। नहीं, नहीं, हिरासत में जाए पड़ी तुम्हें। ये कौन है? इधर आओ, इधर। 3 से 2। जब मामला सुन लिया जा, ए, जब पूरे मामला के छानबीन हो जाए, तू निर्दोष रहबो, तू छोड़ दे। निर्दोष रहबो तब अइबो। हाँ। नहीं, लड़की के मैटर है, और वो प्रधान के लड़की के मैटर है, कौनो लल्लू नत्थू पंजू मैटर ना है। अरे प्रधान जी, हमार से कम हाथ कौन होता है बिटिया? पढ़े ना जाती, इतना दिन हो गया। अरे कॉलेज आ जा तो देख लिया ही मेरी। देखो, स्कूल के प्रिंसिपल हो, हाँ। शिक्षा बांटत हो, हाँ। आ सब तो तुम्हें बोला नहीं चाहिए था। तो हम बस। शब्द बोले वाला तुम फाजिल बात ना करो। ये का है? सोच समझ के हाथ उठाओ। सोच समझ के ना, सोटवा देखा। जूता मुँह का जिभिया का के बनिए। अरे, तोरे सब बहुत साहब देखें, ठीक है, लेकिन बिटिया जौन हो गया, ओका देखो साहब, ओका तो देखबे करब ना। हाँ, चलो ठीक है। इनका हिरासत में लेके जाए थे, मोबाइल हमरे पास है। ये ककलौती बिटिया रही, हमरे जेरत पूछो का बीतत है। चलो, हम चला जाए हिरासत में, करना ही तो डर नहीं। चलो। हाँ, तो ठीक है, चलिए सब। ले जाओ साहब। ठीक है, प्रधान जी। पूरा क्लियर कई का। क्लियर। तब बतावा जाए। एकदम क्लियर होई, हाँ। परेशान ना हो। हेका फुकवाए देत है। फुकवाओ, फुकवाओ। जाओ, जाओ। अरे, तू टेंशन ना लियो प्रधान जी। जाओ। चल, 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 चल। प्रधान जी, एक मुलजिम तो मिल गए साला। ये हुआ सार। और एक मिला भैया और बात ओकर कोनो अता पता नहीं लागत बाटे। माफ कर दे। इहे हुए साहब। इहे, ये आवा। पहला दिन। हाँ। ई आवा। हाँ, हाँ। दुनिया के बहाना बताई साला। अच्छा। कि हमरे बप्पा पोता बाढ़ा है, हाँ। हमरे दीदी की तबीयत खराब है, प्रधान जी 50,000 रुपया मदद दे दियो। अच्छा। इहे लड़का रहा। बताओ। दूसरे दिन, बताओ ना तो बहुत मारा दूसरे दिन हाँ। भीख मांगे के बहाना आवा। हाँ। ऐसे पन्नी ओढ़े रहा है मुँहा पर। तब वो आवाज से साले परख लिया। गई रे कि पन्नी ओढ़ पूरा साले कपड़ा तक उतरवा लिया ना। बताओ, बिटिया का मरे का बिटिया हमार काहे मरी? काहे मरी, बताओ। बीमार रही हुई बाबू। बीमार रही। साफ साफ बताई दियो, ई ना जाने कि साहब लोग खड़ा हैं। हम पकड़ टंगरिया चीर दिया, मर जाबो जुरते, 1 मिनट नहीं लागी। बताओ। बहुत खून खौलत है। बताओ, काहे वो मरिस, बताओ। अब आज तू बच के जाबो ना हमरे हाथे से, एक बात जाने रहो। अब बताई दो, चुपाई मार। जब प्रधान से बचिए तो हमरे सबसे न बचबो। बताई मेरे। हमारो पक्का दोस्त हुए ना। के रहा वो? बिलान दास। कहाँ खोए? एक दिन कहा तो का पकड़ो रहा। अच्छा, वही दिन तो ना जो कह रहे पहले दिन पैसा मांगे आए रहा। 20,000। 20,000? अच्छा, 18-20 साल का उम्र है, गोरा गोरा है ना? पीस खरती आए रहा। हाँ। हाँ, वह है। अच्छा, तो कहाँ ओके घरा है? तो वो तुम्हारे बिटिया का नंगा नंगा वीडियो बनाए है। अरे बाप। हम साहब, मार, मार, हम साहब, मार। ब्लैकमेल करे रहे हो का? हमार साहब, हमार कौनो गलती ना है। तू सार ओकरे साथे ओकर फुकरे लेके फोन मिलाओ, पता लगाओ है कहाँ साला। लगाओ फोन। फोन लगाओ। वही से तार बिटिया मर गई, वो कहा रहे कि ना देवो पैसा तो वो अपन इज्जत बचाए मारे आत्महत्या कर ली। वायरल क्या मतलब? बस। मेन पॉइंट यह है। लगा फोन। फोन लगाओ। हैंड फ्री कर। हेलो। हेलो। बिलान दास भाई। के बोलत हो? अरे सार, हम हुआ, अब्बे के बोलत हो? अब्बे हम गोबरे बोलित है रे, पेला जाइत है हियाँ। कवन गोबरे, कहाँ से बाबू? अब देखो सार, दो चुपाई मार के सार, चाहे जहाँ हो चलाओ, ना तो तुका इतना मार मारब, मिल गयो ना। बताए दियो कि पुलिस को देखो। ए, लगा के दरोगा बोलित है थाने से नहीं। हाँ, पकड़ो, बुलाओ का सारे फोन किया। रांग नंबर लाए ला। ए, बिलान दास। हाँ। कहाँ है इसने? असल में हम नेपाल चला रहे हैं कुछ काम से। तू नेपाल हो चाहे दुनिया में विदेश हो, खिंचवाए लेब तुहैं हम, बिगाड़ू प्रधान बोलित है, ठीक है? और साहब लोग बगलिया खड़ा हैं। तो हवा का भाई, कौन बेटा? मने साले तू हमरे बिटिया के ब्लैकमेल कर रहे हो? हम नाय कर रहे, जौन हमरे सथवा ना है, वही कर रहा। अच्छा। झूठ बोल। तोहार कौनो हाथ नहीं रहा? हमार कौन? अरे सार, हम तोरे मूत मारे, हम का करेन रे? हमरे मोबाइल में वीडियो ना है साहब। तू रहे सार, बहुत चक्की पिसबो। पूरा वीडियो मोबाइल रे, बिलान दास सारे बताए दे सही सही रे। कैसे वीडियो, कौन वीडियो जो तू दिखावत रहो हम अपने मोबाइल में? अब सार तोरे मुँह मूत दिया, अब अपना कुल तो काहे का हमें पेलवावत हो? सारू झूठ बोली, उ झूठ बोली, अभी मुँहे पर कहत बाटे कि हम ना, हम ना हुई, हम ना हुई। हाँ। असल में भाई हमार फ्लाइट है ना, हम नेपाल से चीन का रवाना होई थे, तोरे सब आपन देख लियो। तू जाओ गांड मरावे, कब्बो तो तू अइबो लौट के, जब तक इन जेल में चक्की पिसिहैं। अब्बो ना अइबा, हम ये लड़की से बियाह लेने ही बस जाब अब। तो तोहरे घर द्वार वालन का उठाइबा और का करब? तो घर द्वार हमरे क्या है, हम एकदम अनाथ हैं। केहू ना है बाबू, ओकरे सब मर गए 2 साल पहले अम्मा पापा। ये का ले चलो सारे के यहाँ का। एक काम करो, हेका फोन करो, फोन काटो। फोन पकड़ सारे अपन मोबाइल। हेका साले का फांसी की सजा ले जाए का। हाँ। और कम से कम अगर फांसी की सजा ना होई, तो पहले तो मार के बल भर अब भाई इनका बर्फ नसिया तोड़ दियो सारे का। बर्फ के सिल्ली पर लेटाई पहले। हाँ। मिर्चा लगाई के। अब बेलन चली इनके ऊपर बेलन। हाँ? साले नहीं के। इन ऐसा साले। बहुत ज्यादा घुनो पीस जात हैं। हमार साहब गलती ना। चल सारे लेके, ले जाए इसे। तोर गलती ना, के गलती है रे? वही के जौन चीन जात है साहब। चीन जाए चाहे पीन जाए, तू ऐसे काहे मिला रहे हो? झूठ बोलत हो तू। काहे मिला रही रे? अब साहब पक्का लंगोटिया यार रहा तब वही तो लंगोटिया यार रहा तब चलो झेलो। चलो, झेलो, चलो। ले जाओ साहब। चल, चल। माफ कर दो प्रधान जी। चल। प्रधान माफ करिए साले।